देखा सढ़ुआइन। ये सब क्या देखना पड़ रहा है? का बेना डोलावत हो यार? अबे साले। ज्यादा हमरे ठंडी लागत है, तब तू बेना डोलावत हो। एक काम करा ना, अब एक आध घूंट और पी, तब जाए गर्मी बढ़े, कहीं से ना नशा उतरा जाता है। एक काम करा सढ़ुआइन, अरे यार, बेना रोके रहा है भाई, बेनवा का इतना डोलावत हो तेरी की? हमें लागत तू ऐसे ही ना मनबू। ए सढ़ुआइन, का यार तू बेना डोलावत हो? एक काम करा, तू जा तनी मुर्गा के टंगरी लेके आवत, बेना बाद में डोलाऊ ना। अबहीं मजा ना आई हो गई जानू, जब तक पूरा होली के मजा ना ले ले तब तक पूरा जान लू चैन ना हो। अब बेनवा डोलाइबू, जाबो करबू यार। ए, तू तो यार हठुर होइ गया। जा जल्दी। अरे बाप रे बाप, एक काम करत है, हमें लागत तू ना जाबू, हमहीं के जाए पड़े। और सरवा कवा कमाई अबहीं पिए ही लागत है। एक काम करत है ना, ए सढ़ुआइन, तू हमें लागत ना खियाइबू पियाइबू ना, अब जात है ना दुआरे, उहीं खाब पियब, तब तक तू आवा फट से ना, जल्दी से आऊ एकदम। अबे साले। एक चीज बताई देई ना, हमें ज्यादा ना पिएला जिन समझा कर। रास्ते में खड़ा होइ गया है, तै का अपने आप के नवाब समझते का रे? हाँ? तोहार नवाबगिरी ना एक झटके में निकाल देब। ई जिन सोचा कि होली में दारू पी के कक्का एकदम उल्टा पुल्टा घूमत हैं। तोहरे के नाई ना ऐसे चुटकी में हटाई देई सबके, समझ गया? भोसड़ी वाले। ये गरीब बहिन के का का रस्तवा में सारे रख देथेन, सोचत हेन, जानत हेन कि कक्का जब यही रास्ते से आवत हेन, त अपने मौसी के लिया लिया खड़ा कइ देथेन सब जने रास्ते में। ई ना जानत हेन कि कक्का आवत हेन त कक्का बिना रास्ता साफ कइ देई। एक्कौ दिन इनकर माई मौसी जब एक कइ देब ना, तब पूरा समझ में आ जाए। अरे बाप रे! हम जानत रहे, हम जानत रहे। बूढ़ा, तू हमें हेरत हेरत अइबे करबो। ए बूढ़ा, यहाँ आवा, एक चीज बताइ देई, ई जौन तोहार बहिन हौ ना, कब्बे से ओके हम चखना मांगत रहे, ना देस, तबे हम तोहे हेरे आवत रहे। अब तू एक काम करे ना, अब तू चला बूढ़ा, अब हमार तोहार होली होए, और तू ना हमें पहले मुर्गा के टंगरी दे, अब थोड़ा सा मुर्गा टंगरी बाद में लिया, अभी बता तोहार बूढ़ा कहाँ है? और वो वाला पता ले लिया, बिना यहाँ होश नहीं ना। बूढ़ा? बूढ़ा ना है तो पतोहिया है। हाँ, तू पतोहिया हो? अच्छा, कौनो बात ना। Sorry, sorry. Sorry, sorry. इतना वापस ले ले है ना हम चुमवा। हाँ, तो ऊपर को वापस ले ले ना। अच्छा, आवा चला घरे, आवा। अबे साले। तोहर कहाँ घर बा? हाँ? तोहर कहाँ जाबा? हमें लिया कहाँ जात है? तू जा अपन रास्ता धरा। ये कहत है ना, तू पतोहिए हो। क्या करूं मैं इसका? कौन के हो? ई बतावा, कौनी बेरा से सुबेरे से सब होली खेलू भा, नहाए, धोए, खाए, पी के जाए, करामो कई भा, और तो बही आवत है, गदहा के मूत पी के नहीं और हिलत हिलत। ए पतोहू, देखा, तू हमें गुस्सा जिन दिया काहे से कि तू ना आपन ना पियाए है, हम आपन लिया के पिए है। हाँ? तू कहे रहू ना कि चला बुढ़ऊ, तोहे हम पियाई देब कहिया, तो पियाऊ, हाँ? कहाँ चल गए ना पिए लायक? पैसा कुल रखे रहे बक्से में, चोरा चोरा ले जा, पी ना आया, ढकेल ना आया, कहाँ से देबे पैसा? नहीं, वो बूढ़ा है, पतोहिया। पतोहिया। हाँ, उहे। तू का कहे रहू? कहे रहू कि बुढ़ऊ भैंस बेचत है, पैसा हमें दे दे, हमें जरूरत है, तोहे देहे रहे। तो ओकरे खुशी में तू कहे रहू, बुढ़ऊ तोहे कहियो हम एको दिन पियाई। आज चला पियाई दे, कहीं से आज ना मौसम ना बना है। आज कम पिए है ना, आज कम पिए है। जा तार हाथ ए बूढ़ा, लखत होइए। बूढ़ा, मतलब पतोहू तू हो? औ का है? हाँ, तो पतोहू तू एक काम कर ना, तू चला, अबहीं सुबेर हो गए, एक काम करो, तुरंते का मुर्गा के टंगरी बना रहे कि ना बना रहे? जा, तोहार बूढ़ा दइहें तोका कुकुरे के टंगरी, जा रखे हैं, जा। ए पतोह, केसे पूछ के तू कुकुरे के टंगरी बनाए रहू? उ तोहार बूढ़ा बनाए, जा पूछे केसे पूछ के बनाए रहे। नहीं, तू हमें आज बतावा, तू केसे पूछ के बना? तोहसे पूछ के बना, तोहसे पूछ के बना रहे। तोहसे पी के बहस करत बा, बहस करत बा। ए पतोह, इधर आवा, पहले तू हमारे बात का जवाब दे। तू हमारा ही पतोह हऊ ना? नाही, गाँव के। हाँ? गाँव पतोह है। तू जब गाँव पतोह हऊ, तब तोहरे साथे हम सुहाग रात। अरे बाप रे! तू गाँव पतोह हऊ ना? चला, आवा। आवा। ए darling, come here, come here, darling. Hello. Come. हम जाए कौन ओर, घर कहाँ हो? बूढ़ा? घर कौन? अच्छा, हाँ, ये मड़ई हो लागत ना? अच्छा, एहर लागत घर। हाँ, एहर चली देखी त। बुढ़वा पतोहिया के पता ही नाहीं बानन कहाँ गएन। भैंस, गोरू, छेड़, बकरी कुल हमरे भरोसे छोड़े रही हैं। पतोहिया बा नहाए धोए, पता नाहीं कहाँ निकल गए, बुढ़वा पता नाहीं कहाँ टहर गए। इन्हन बदे होली बा, फगुई खेले के, हम्मे ना बा। एहरे से आवाज आवत रहा, तब हम एहरे चला आए। बूढ़ा तू हऊ? हाँ? आँखी के लगे सामने हमरे लौका जिन। हाँ? का भा बूढ़ा? ए बूढ़ा, तोहरे हट जा, हट जा, हट जा। बूढ़ा, I love you, I love you बूढ़ा, I love. ई का है? बूढ़ा, तई पैरवा उठावा, तोहर धई लेई। बोकड़िए रह गए I love you करे के। ना बूढ़ा, तोहसे I love you. पैरवा उठावा, धई लेई हम, पैर उठावा। बूढ़ा, तू सुना। हट जा, कहाँ से जा, जहाँ दिन भर रहा वहीं जा। यहाँ जिन आवा। ए बूढ़ा, देखा, हम तोहें दिन भर हेरत हेरत जान तू, रामदियालगंज से गहोरा, गहोरा से पचोखर, पचोखर से रामदियालगंज, रामदियालगंज से गहोरा, गहोरा से पचोखर, पचोखर से रामदियालगंज, रामदियालगंज से गहोरा, गहोरा से पचोखर। जा जौन, पचोखर अब इतनी टाइम जौनपुर जा। हाँ? बूढ़ा तू गजब हो, तू पिए हो कि हम पिए हैं? हम पिए हैं। तू पिए हो? हाँ। तू तो हमार रिकॉर्ड तोड़बू तब बूढ़ा। एक काम करा, तू हमें का करे जौनपुर तब हेरे भेजत हो, जब तू यहीं हो तो हम जौनपुर जाए? जब रामदियालगंज, गहोरा, पचोखर हेर ना, हरकपुर हेर ना, तब चला जाए जौनपुर में हेर आवा ना। ए बूढ़ा, चला कौनो बात नहीं, कुल उतना होत जात रहत है। अब एक काम करा, सुबेर होइ गया, अब चला आवा दोनों जने ना होली खेल जाए खूब तेजी से ना। सुबेर होत है कि साँझ होत है? हाँ? दिन बैठ गया सूरज भगवान। अरे आज सूर्य ग्रहण होई का था? अबे साले। सूर्य भगवान कहाँ गए? अपने माई बाप के कोरा में गए। हाँ? होली खेले के होई बुढ़िया जाने, तबे नाते अजोर खतम हो जात ना, होली खेले के होई हो ना। हाँ, तब थोड़ का बाकी हो जाए और खेल आवा जा। हाँ? जा। नहीं बूढ़ा, अब तोरे साथे खेलब। जान तू बूढ़ा। हम ना होली खेलित। हाँ? होली के बेला खतम होइ गया। यही के नाते कही थे, यही के नाते कि तोर ट्रांसफार्मर उड़ गया है, एकदम ब्लास्ट होइ गया है, तै कौनो काम के ना है। भाई, गोरू ले खुदै हम दिन भर परेशान है। आई है जरे फोरन ना भाई हम। बुढ़िया, अच्छा, सॉरी, सॉरी ना। तै कहिए भाई पीत है हमहू ना, तहू पिए है। पियत हई। हाँ? पियत हई। अरे सरवा, बिना ढक्कन के बाटल दे दे, तो करी मौसी के लिलगा ले जाए। ए बूढ़ा, एमा ढक्कनवा ना है। हाँ? ढक्कनवा ना है तो जा अपने बहिनी से लगवाई आवा। ए बूढ़ा, उल्टा जिन बोला, नहीं तो ये शीशी तोरे कपारे फोड़ देबे, ढक्कन खुल जाए वहाँ। फोड़ देबा? अरे सॉरी, सॉरी, फोड़ देबा? सॉरी, फोड़ सॉरी देबा? I am sorry बूढ़ा, पा लागी। बटलवा द हमें। काहे बटलवा देई? द तनी द हमें। अब सीधा देखा था। ए बूढ़ा, ई सरवा कैसन में ढक्कनवा आइ के बही के? लगाओ उनका बूढ़ा। जादू मारे हैं। जादू मारे। अरे बूढ़ा, तू जादुओ जाना तू का? अबहीं तक हम खाली नजर झारत रहे, तू जादू जाना तू? हम तो एक बात बताई देई। हाँ। उहे पत्थर पैड़ा देखात है, वो सीधा चला जाओ हरे। कहाँ जाई? यार भाई, बाकी है होलिया खेले के। आय? होलिया खेले के है बाकी। बूढ़ा, तोहरी के ना सबके बूढ़ा मिले, सबके तोहरी के ना मेहरारू मिले। बस तू यही खड़ी रह, हम यूं गए और यूं आए। अब जात है ना, जानत हू बूढ़ा, बलात्कारिया के मेहरारू के ना पूरा कपड़ा उघार के तब डाल के आए। तू टेंशन जिन ले, ओसे बदला लइके रहब ना। हाँ, जा। अरे बूढ़ा, कैसन लंघी मारत अब है? आए बोकरिया के सिंगे देखा था, इतना बड़ा बा, गड़िया में घुसा के उलट दे। लेकिन हम जात हई, बलात्कारिया के मेहरारू के पूरा कपड़ा उतार के होली के रंग डाल के तब आए हम ना। हाँ, तो तोहरा उतार दे, जा। बलात्कारिया, हमसे बलात्कारी बहू कैसे बची है, हाँ? अरे बलात्कारी बहू, तू आ गयो का? अबे साले। बलात्कारी बहू ना है हम, हाँ? हम पतोहिया है। बलात्कारी बहू। एकरी मौसी के लगा ले जा, जब ताई कहाँ गई रे? हेया हैया, का बताओ, का कहा था? ई तै बताओ पहले, जब हम जौने रास्ता में जाई त तै का करे आई जाती वहाँ रे? आय? जौने रास्ता हम आई था, वो रास्ता का करे तू आई जात हा? तोरे बाप के रास्ता है? हाँ, नहीं, तोरे बाप के रास्ता है। एक काम कर, छोड़, कैंसिल कर, चल घरे। आ। हम घरे तो जाबे करब, तो का तू हमें लिया जाबे का? हम पिए है, तू पिए है? आय? तै कहिया से पिए लागी? जहिया से तू पिए लागा। हाँ? तब तो तै हमार दोस्त है रे। चल बैठ के पिया जा। जा तू ही पिया, हम बुढ़िए बुढ़वा के संगे ना पी, समझा? और वैसे ही बलात्कारी से कौन काम बा तोहार? सुन पहले, आय? बलात्कारी हाँ, याद आ गया। बलात्कारिया के मेहरारू के लुग्गा उठाए के वहीं डाले को हमें, जाने? हाँ, तोहार चड्ढी निकाल के डाले, समझे रहा। कौनो बात ना हो, पहले हम ओके डालब, काहे पर साल वाला हमरे याद है, बलात्कारिया सरवा आए रहा, हमरे मेहरारू के ना, देख, छोड़े है, ऐसे उ रही ना, ऐसे उघार के सरवा रंग पीठी पे डाले रहा, ए दैया पारी हम जाब, उठाई, रुक, उठाई बताओ तो। अबे साले। उठाई के बतावत है तो हर ना, हम गाड़िया मार देब ना, हाथ में हल जा, समझे ना? मतलब ऐसे उठाए के हम डाल के आए जरूर, इतना जान ले। उहे ना, एहरिया लगा, बलात्कारिया ना, उहे लतवा ना तोरा गाड़ी में खड़ा हो जाए। समझे ना? आऊ डीजे बाजत का? हाँ, तार बहनी नाचत हिन, जा तू नाच ला। जा। तोर मौसी नाचत हैं, जो। अरे मौसी के नाव जिन लेवा करा। और जहाँ जात हा, मने नहीं चल जा, समझे? अरे मौसी नाव ले। रास्ता ऐसे था, ऐसे जा, ऐसे, ऐसे जा, जा। कहाँ हो रे? बढ़िया गिरावे बिदा है, ले जाबो का तो खाली गिरावत है। गिरावे तो गाड़ी में औकात ना है ना, गिरावे बिदा लप गिर जाए। अब हम ना कुल कैंसिल करत है। अब कतौ ना जाब, सुबेरे जाब। अब तै चल, हमें पहले मुर्गा के टंगरी खियाओ और तब जात है ना। का बताए, बूढ़ा कुकुर टंगरी ना दीन का? पहले हाँ बतावत है, चल। अरे बाप रे! ये मार दे, टंगरी मौसी मिल गया, ले जा। मार दे, मार दे। अरे, उठाओ रे पतोहिया। और पीबा? और पीबा? और पीबा? हाँ? और पीबा? ई बतावा, तोके कौन जगह है वहाँ से ले आके आवे हमें? आय? पहला नंबर तय के हम घर, बाहरे से घरे लेके आए, तो ये अच्छी बात हो, खराब, बताओ? आय? एक इंसान के फर्ज होता कि अपने पतोहू के बढ़िया सेवा कराई। हाँ, लेके आवे ऊपर पलट जाए ना। पहला लंघी मारी है हम। लंघी मारे है? और का? लंघी मारे है, पी ले है, लंघी मारे है। आय? ए, पतोहिया, एक बात पूछे? हाँ। तोरे मौसी के फोन आए रहा? ककर मौसी के? लिया वो मोबाइल डाल दे। का? अरे ना।